सब बहिनी दीदी से प्यार भरा नमस्कार, सबसे राम राम। हम आपका आज अवसान माता क कहानी सुनावत हई। आप सब कहानी पूरी सुने, सुन के कमेंट में जय अवसान माता जरूर लिखें। बोला अवसान मैया की जय। एक नगर में एक राजा रानी रहत रहेन और राजा रानी के उनके पाँच बेटवा और एक बिटिया रही। और राजा रानी बिटिया के बहुत लाड प्यार करत रहेन, बहुत मानत जानत रहेन। एक बिटिया रही, पाँच बेटवा रहेन। और रानी और रानी के बिटिया, जो रानी पूजा पाठ करें, अवसान माता के मंदिर में जाएं, पूजा करें, कहूँ भी जाएं, पूजा करें, तो बिटिया के साथे लइके जात रही। और बिटियो के पूजा पाठ में बहुत मन लागत रहा। अब उनके बिटिया के बियाह होइ गया। रानी अपने बिटिया के बियाह बचपन में कई डारे रही। पहिले के जमाना में तो बहुत जल्दी बिटिया के बियाह होइ जात रहा। बिटिया के बियाह होइ गया रहा, लेकिन गवन नहीं गया रहा। और राजा के जौन सबसे बड़कवा बेटवा रहे, तो बहुत ही जुआड़ी रहेन, नशेड़ी रहेन, जुआ, शराब पिए, गांजा पिए, जुआ खेले, बहुत उनके गंदी आदत रही। तो राजा यही से बहुत दुखी रहत रहे। और रानी इतना मान मानता माने, पूजा करें अवसान माता के, जब पूजा करें, जब मान मानता माने, कहें अवसान माता हमरे इनके बेटवा के हमरे सद्बुद्धि दिया, इनके बुद्धि सही करा, जुआ खेलत हन, शराब गांजा पियत हन, और राजा के शोभा नहीं देते राजा के परिवार में। इनके कैसे बुद्धि सही करा माता रानी, कैसे उन्हें सही हुए, लेकिन वे सही नहीं होत रहे। इधर राजा रानी बहुत परेशान रहे उनके बारे कि ये जुआ खेलत हन, शराब पियत हन, ऐसे ऐसे इनके लत खराब होइ जाए, लत लाग जाए तो बहुत गलत होइ जाए। लेकिन अब उनके भाई आदत सुधरत नहीं रही। और इधर इनके पांचों भाभी जौन रही, पांचों भौजाई बहुत मानत जानत रही, उनके बिना 1 मिनट जौन है रहत नहीं रही। कहें हमेशा जौन है न देखाएं आँखी के सामने, तो कहें कि ए मम्मी, बिट्टी कहाँ गई, बिट्टी के बुलाए दिया, ए मम्मी, बिट्टी कहाँ गई। और बिट्टी वैसे रहवे भाई, बहुत मोही रही। और एक ठी तोता पाले रही, तोता का जो लइके मंदिर जाए तो तोता उसे अपन आरती करवावें, कथा सुनावें, जल चढ़वावें, अपुनो करें, भोग लगावें, जौन अपुना करें वैसे वैसे हुए तोता के करत रही, तोता से करवावत रही। तो तोता उनका भाई बहुत मानत रहा, तोता उनके बिना नहीं रहत रहा। भाई खाली उनके घर में एक जने उन्हीं, उनके बड़कवा बेटवा राजा के उन्हीं नालायक रहे ने, और सब ठीक रहा। एक दिन का भा कि जुआ खेलत रहेन, उनके बड़कवा बेटवा राजा के जुआ खेले बैठे, और जुआ खेलत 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 भाई वो पूरा घर के धन दौलत जितना रहा सब हारि गए, और फिर जो कुछु नहीं बचा उनका जुआ में लगावे का, तो अपनी बहिनी के लगाए देहेन दाँव पे। बहिनी के जो लगाए देहेन तो बहिनी का हारि गए। जब बहिनी का हारि गए तो भाई अब खुशी भा जे जीत गिले है इनके बहिनी का, बहिनी के इनके बियाह भा रहा, गवन नहीं गा रहा। अब जे जुआ जीत गए तो हारि गए, का सोचे कि हम हार जाबे, जीत जाबे, लेकिन ये हारि गए। और जो जीत गए वो बहुत खुशी भा, तो कहत है इनका, ले अब राजा राजकुमार, अब तू जुआ में आपन बहिन हार गए, अब लावा आपन बहिन हमका सौंपा। तो बहुत चिंतित भए। अब ये का जानत रहे कि हम अब बहिन का जुआ में लगावत है तो बहिन का हार जाबे, लेकिन भाई हार गए। अब का करें, अब कैसे कौनी विधा बहिन का सौंपे उनका, बहिन के तो हार गए, अब का करें। उनके भाई, उनके भौजाई और चारों भाई खूब इनका मानत रहेन बहिनियों का, बहिनियों से एको मिनट का बहिनियों का आँखी से ओट नहीं करत रहे। भयउ, बड़को भयउ जौन जुआ में हारा रहे, कहे अब कैसे इनका हम लइके जाई, उनका सौंपी, अब हार तो गा ही हम, आ जौने दिन ये सब जान पइहीं, ओ दिन हमका घरे से निकाल डरिहें, मार डरिहें, अब हम का करी? परेशान उनहु होता, लेकिन भाई एक ठी बहिन रही, अब वो दाँव पे अपन जुआ पे हारि गए, हेले लागत उनका कुछ सूझा नहीं, अब का करें बेचारू। तो एक दिन बहिनियों से कहत हैं कि बच्ची, बच्ची, कहीं का, कहीं बहुत दिन होइ गया तुका घुमावे नहीं लइ गए, चला तुका तालाब कइती चला, बगिया कइती घुमाए लाई, दुनो जने भाई बहिन घूम आई। तो कहीं कि चला भैया, लेकिन तोता का सब पता रहा, तोता सब जानत रहा। तोता कहत है कि नहीं राजकुमारी, तुम अपने भैया के साथे घूमे न जा, ये तोहरे साथे चाल चलत बाटेन। तो राजकुमारी कहत है, चुप रहा, इतना भैया हरे हमार मोहात हन, का चाल चलिहें? कहीं नहीं, नहीं। तोता कहे, नहीं, तू इनका चाल नहीं जनतू, ये बहुत चाल चलत बाटेन, ये तोहका धोखा देत हैं, देख लिहू, तोहरे साथे अच्छा नहीं करत हैं। तो वह राजकुमारी कहीं, अरे हम अवसान माता के भक्त है, अवसान माता के विश्वास है, अवसान माता के ऊपर, अवसान माता ऐसा कुछ न होए दही, हमार भैया बहुत अच्छा है, हमरे भैया कुछ ना कहा। अब राजकुमारी का का पता रहा कि भैया हमार हमका जुआ में हारि गया है, यही बहाना से हमका लइके जात हैं। भाई उनका लइके गए, जंगल की ओरी लइके गए, एक ठे बहुत बड़ा तालाब रहा, वही तालाब में कुई फुलान रही, जौन लक्ष्मी माता का कुई चढ़त है, कुई के, ओके कमल के फूल, वो खूब तालाब भरे में उहे कुई फुलान रही। तो कहत हैं, बच्ची हो, तो अवसान माता के पुजारिन है, आ देखा कितनी निक निक कुई फुलानी है, और हाली जा तू, हाली के आपन निकाल लउ तू, फूल चढ़ावे के होइ जाते तुका अवसान माता के। तो भाई बहिनी उ ललचानी कहीं, हाँ, हम तो अवसान माता के पुजारिन तो हइये, लेकिन भैया बहुत गहिर होए, कैसे जाई? कहत है, "अरे तू राजकुमार के बहिन अहू, राजकुमारी अहू, तुहें कौन गहिर, तू तो जाबू तुरंत अवसान माता के भक्त है, तुरंत तोड़ के लेके चली अउबू।" अब वो बहिनियहू का का पता कि भैया हमार हमरे साथे चाल चलत हैं। अब हुआँ तोता रटत बा कि न जा राजकुमारी, न जा राजकुमारी, लेकिन राजकुमारी तोता के बात नाहीं सुनी। तोता के बात नाहीं सुनी, वह अब तालाब में हिल गई। अब वही तालाब में जैसे जो जुआ हारा रहे न, उहे वही में छुपा रहा था, खाना बनाए के वही में रहा। तो कहिस कि तू अपने बहिन के हिम हिलावा, तो हम लइके नीचे नीचे सुरंग बनाए रहा, हम नीचे नीचे लइके चला जाब, तो केहू के पता न लागे। अब भाई बहिनी वही में हिली, हिल के कहती हैं, "भैया देखा कितना नीक नीक फूल फुलान है।" कहत हैं, "हाँ बच्ची, यही बरे तुका कहत ही, जा तोड़ी लावा, जा बच्ची तोड़ी लावा।" बच्ची भाई गई, बच्ची का का पता। तोतौ कहत बाटे कि न जा राजकुमारी, न जा, तोरे साथे तोहार भाई चाल चलत हैं, तोहका धोखा देत हैं। लेकिन अब बहिनी वो कुछ समझबे न भई, तोता के बात नाहीं सुनी एक्को ठी। ओमन हली गई, जैसे हली वैसे वही में ऊ जौने से जुआ हारि गए रहेन, उहे वही में छुपा रहेन। अब वो छुपा रहेन, वो छुप के अपन वही नीचे नीचे तहखाना से निकाल के उनका तहखाना में लइ गए, वही में लइ जाए के कतहूँ उनका बंद कइ देहें। अब इधर भाई राजकुमार जौन बा अपने घरे चला आए और तोता खूब चिल्लात हैं। तोता चिल्लात चिल्लात राजमहल में आए। राजमहल में आए तो तोता फिर चिल्लात हैं, कहत हैं, "राजकुमारी के उनके भैया धोखा दे देहें, तालाब में घुसाए देहें, राजकुमारी चली गई।" अब केहू समझिन नहीं पावत है कि का कहत है तोता। तो पांचों भौजाइन कहत हैं, "ए तोता, का कहत है तू, का चिल्लात बाटे?" तो कहत ना कि अरे राजकुमारी के भाई जौन राजकुमार हैं सबसे बड़कवा, वो जुआ में हारि गए रहे, राजकुमारी का तालाब में घुसाए देहेन, राजकुमारी गायब होइ गई, राजकुमारी तालाब में चली गई, राजकुमारी गायब होइ गई। अब भैया उनके घर वाले, परिवार वाले जो समझेन तो बहुत दुखी भए, बहुत दुखी भए। तो कहत हैं राजा के पास खबर गए। राजा जो जान पाए तो राजा कहें कि भाई कहाँ ढिंढोरा पिटवाए देहें पूरे नगर में, पूरे राज में कि जे हमरे राजकुमारी का हेर के लाए, ओका बहुत बड़ा इनाम मिले। तो भाई अब तोता के बात पूरी समझ नहीं पाए, यह समझेन कि राजकुमारी तालाब में चली गई और राजकुमारी का अता पता नहीं न कतौ। तो भाई अब कहत हैं राजा कि जे हमरे राजकुमारी का, हमरे बिटिया का हेर के ले आए, ओका हम बहुत बड़ा इनाम देबे। पूरे गांव में, पूरे नगर में ढिढोरा पिटवाए देहेन, ढिढोरा पिटवाए देहेन भाई। पूरे गांव के मनई हेरब शुरू कइ देहेन राजकुमारी का। अब कहाँ पावे, कतौ मिलते नहीं ना राजकुमारी। अब महतरिया रोवत हैं, भौजाई सब रोवत हैं, हमार बिट्टी कहाँ चली गई, हमरे बिट्टी के बियाह भा रहा, गवनो नहीं गा रहा, अरे हमरे बहुत बदनामी होइ जाए, बहुत बेइज्जती होइ जाए, सुन पइहें सब तो। लेकिन अब कतौ राजकुमारी मिलती नहीं ना, ढिढोरा तो पिटवाएन राजा। तो एक दिन का भा कि तालाब के किनारे जाए के उहे तोता वही तालाब के किनारे बैठ के खूब चिल्लात रहा, "हे राजकुमारी, कहाँ बाटू, चली आवा, हे राजकुमारी, हे राजकुमारी, चली आवा, कहाँ बाटू? तोहार माई बाप बहुत परेशान है, रानी राजा बहुत परेशान है, तोहार भौजी बहुत परेशान है, बिना राजकुमारी चली आवा। और राजकुमारी अवसान माता के मानता मनावा, अवसान माता के मनावा, नहीं अवसान माता से गुहार लगावा।" तो राजकुमारी इनके तोता के बात सुनी, तो तोता के बात सुन के राजकुमारी कहत हैं, "हाँ तोता, अवसान माता का हम सुमिरत हई, अवसान माता बहुत जल्दी हमका छोड़इहैं, अवसान माता के बहुत सहारा बा। हे अवसान माता चमत्कार करा, हे अवसान माता तोहार पूजा करब, तोहार कथा सुनब, अवसान माता तोहार पूजा करब, अवसान माता हमका छोड़ावा हियाँ से, हमका निकारा अवसान माता।" अब भाई अवसान माता खूब मनावत हैं, उधर से तोता, इधर से राजकुमारी। तो वहीं से एक ठी राजा शिकार खेल के वही बगिया से तालाब के किनारे से जात रहे। जब तोता के बात सुनेन तो रुक गए। वहीं कहत हैं, "का आए तोता चिल्लात है बैठ के यही पेड़े पे तालाब के किनारे?" तो कुछ देरी अनखेन तोता के बात सुनेन जब, तो उन्हों भाई परेशान होइ गए। कहत हैं, "आए राजकुमारी एमन गए हैं, चला देखा जाए।" तो जौन राजा के सिपाही रहे, नौकर चाकर रहे, जौन शिकार खेले गए रहे सबके साथे, उनका कहें, "तू सब यही तालाब में हिला और तालाब में हिल के राजकुमारी के पता लगावा, देखा तो कौन कतौ मिलत ही।" भाई नौकर चाकर सब हिल गए ओमन पानी में, तालाब में, कतौ राजकुमारी के पता न चला। राजकुमारी कतौ नहीं मिलती हैं, सब परेशान होइ गए। तो राजा से कहत हैं निकर के नौकर चाकर सब सिपाही सब, कहत हैं, "राजा, कतौ नहीं मिलत हैं।" कहें, "अरे खूब अंदर तक जा, तहखाना उखाना बना हो ओका कुल देखा, और कुल अंदर तक जाए के उनका निकारा, और राजकुमारी यही तालाब में बाटी।" अच्छा भाई, तहखाना में जाए के तो फिर उनका पाए। राजा के जौन राह चलंतु राजा रहे, उनके सिपाही उपाही सब उनका हेरे लागे, पूरा तालाब छान डारे, छान के तो राजकुमारी के पाएन, राजकुमारी के निकाल के लइके आएन। आ जैसे राजकुमारी के निकाल के लइके आएन, वैसे वो जौन पकड़े रहेन, जौन जुआ में जीत गए रहेन, वो वही तहखाना कहीं निकर के पता नहीं कहाँ भाग गए। वो सब देखबो भए कि यहाँ भागत हैं। अब इनका राजकुमारी के लइके बाहर निकलें। बाहर निकलें तो तोता से कहत हैं कि तोता, बतावा, इनका घर कहाँ है? अब वो तो भाई राजकुमारी परेशान रही। तो राजकुमारी कहत हैं कि हाँ, हम बतावत ही राजा, हाँ, हम बतावत ही राजा, चला, कहाँ बा हमार घर, हम बताइत है। अब तोता, राजकुमारी और राजा जौन रहे, तीनों जने अपने घरे जब आए, अपने घरे आए तो राजा से कहे लागे कि राजा, राजा, देखा, आपके बिटिया के हम लेके आवा ही राजकुमारी के। अब भाई महतारियऊ, भौजयऊ, सब जनी जितनी भाभी रही सब निकरी बाहर, महतारियऊ निकरी, रानी और राजा सब निकरिन बाहर, देखत हाँ तो उनके बिटिया खड़ी, सब पूछे लागेन, कहें कैसे रहू, कहाँ रहू बिट्टी? तो फिर जौन बा बतावे लागे, कहीं ऐसे ऐसे बात रही, हमका जौन बा वही तालाब में भैया कहें जात फूल तोड़ लावा, अवसान माता के चढ़ावे बरे। हम गए तो वही में एक ठी लड़िका रहा, हमका तहखाना में घुसा लइ गया। अब वही में इतना दिन से हमका रखे रहेन। तो तोता के आवाज़ हम जो सुनी, तो तोता के आवाज़ सुन के हमहू कही कि हम निकरब। अवसान माता को ही मनावत रहिन अंदर बैठ के, वही अवसान माता के चमत्कार से हम उनके चंगुल से छूट के तब हम आइन। और ये राजा जौन बा अपने नौकर चाकर के सिपाही के भेजन, तो ये सब हमका पकड़ के सब लेके आए निकार के। वही लागे राजा खूब खुशी भए। राजा कहें कि तू बतावा, तुका काव चाही? हम ढिढोरा पिटवाए रहन कि जे हमरे राजकुमारी का निकार के लाए के खोज के दे दे, ओका हम आपन आधा राज सौंप देवे, जौन मुँह मांगा इनाम मांगे तौन देवे। तो जौन वो राजा रहे, कहें हमका कुछु नहीं चाही, हमहू को तो बहुत खुशी है कि आपके राजकुमारी मिल गई, इतना संकट में रही, तो आपके राजकुमारी आपके सौंपत ही, और हम सब जात ही। भाई वो राजा जौन बा राजकुमारी के सौंप के राजा के पास और चला गएन, कुछु नहीं लेहन, चला गएन। भाई इधर राजकुमारी कहत हैं कि अब राजा भाई उनके अपने बेटवा के ऊपर बहुत दुख, बहुत गुस्सा आत बाटेन। कहें कि ई का के है बताओ, अबे गवन नहीं गा है, बियाह है भा बाटे, इतनी बड़ी बेइज्जती हुई जात है, और तू जुआ में हार गया उनका। तो भयउ कुछु नहीं न बोलत। तो बहिनियो कहत हैं, पिताजी, हम यह कहत ही कि हम मिल गए ना, अब भैया के हमरे कुछ न बोला। हमरे भैया के गलती से ई सब काम होइ गया। भैया हमार का हमका चाहत रहन कि हम चली जाई, हार जाई। अब भैया हार चुका रहे तो भैया के ई सब करे के पड़ा, लेकिन भैया का कुछु न बोला। भाई बहिनियो, भाई जौन बा, बचाए लिहे भैया का। चारों भाई आ एक बड़ा भाई, पांचों भाई मिल के बहिनी के गोड़े पे गिर परेन। कहें, बहिन, तुहसे बढ़ के केहू नहीं ना, तो अंदर तोहरे सील है, दर्द है, तू बहुत धर्मात्मा है। अवसान माता के पूजा से तोहार जान बची। और वही अवसान माता हमका सद्बुद्धि दिही कि जौन हमहू आज सही होइ गए। जब से बहिनियों के जुआ में हारे रहे, तब से वो जुआ खेलब बंद कइ दे रहे। अब अंदरे अंदर चिंता तो उनके रहबे है कि हम बहिनी के गौनाही बियाही बहिन हमार, हमरे बहिनी के गवन नहीं गा हवे, हम जुआ में हार गए, हम कहाँ से कौन मुँह देखाउब, कहाँ से जवाब देबे। लेकिन अब हार गए रहे तो ओकर शर्त उनका पूरा करे के रहा, तो अपन पूरा कइ देहेन। लेकिन अवसान माता की कृपा से वो आ गई बाहर। तो उन अवसान माता की कृपा से सब उहे बहिनियों कहे लागी, कहीं कि वही अवसान माता हमका बचाई। यही तोता जौन है, इनका रोज हम पूजा करे के बरे लई जाइत है अवसान माता के मंदिर में, यही तोता हमका बचाए न अवसान माता बचाई। कहें अवसान माता की कृपा से इतना पूजा पाठ करत रहू, उन्हीं के कृपा से आज तू बच गयू, हमरो सबके लाज रह गए, हमरो सबके इज्जत रह गए, धर्म रह गया। और अवसान माता तुका सही सलामत निकार के ले आई। सब भाई भाई अवसान माता के पूजा करवाएं, भाई भौजाई मिलके। राजा रानी कहें अवसान माता के पूजा जहाँ जाई, जहाँ हम पूजा इनका साथे लेके जात रहे। अवसान माता की कृपा से राजा के बिटिया बच गए और सही सलामत अपने घरे आई गई। अब पाँचों भाई, पाँचों भौजाई पूरे नगर में ढिढोरा पिटवाए देहन। जितना सुहागिन रही सब बोलाए के अवसान माता के पूजा करवाए। अवसान माता के जय जयकार करे लागे, कहें, हे अवसान माता, तू बहुत चमत्कारी माता हो, तोहरे चमत्कार से आज हमार बहिन हमरे घर में आई गे। तोहरे पूजा पाठ से, तोहरे चमत्कार से, हे अवसान माता, जे जे तोहार पूजा करे, मन्नत माने, कहानी सुने, कथा कहे, सबके साथे ऐसे चमत्कार किहू माता रानी, सबके साथे ऐसे भला किहू, सबका आशीर्वाद दिहू। बोला अवसान माता की जय। सब जने भाई बहन भौजाई सब आराम से रहे लागे। वही लागे खूब पूजा पाठ किहे के बाद फिर धूमधाम से आपन भाई बहन सब जने आराम से रहे लागे। धूमधाम से उनके गवन गवा, गवन देहेन। गवने में जब वहाँ ससुराल गई, ससुराल में भी बहुत अच्छा घर परिवार उनका मिला। परिवार में भी उनका खूब मानदारी बा, उनके सहूर से, उनके स्वभाव से, उनके पूजा पाठ से उनके हर जगह मान होए लाग। हे माता रानी, जैसे राजा की बिटिया का तू चमत्कार उनके साथे किहू, ऐसे सबके साथे करा। बोला अवसान माता की जय।